देखो बाबू, ई साइकिल कबाड़ होइ गया बा, हम सुरती बीड़ी भर के दे सकित है बस। अरे यस काहे कहत हो काका? अरे ई हमरे दादा के बिहाए के साइकिल हुआ हो। अरे बाबू, एकर रिमिया उमिया एकदम सड़ा लागत है, तिलियो कई ठो टूटा बा, टायरवो चल चुका बा, बहुत हुई तो एकर हम 500 रुपया देब बस, कहो तो लइ ली, नाहीं तो रहइ दी। अच्छा लाओ लाओ, 500 दियो, लइ जाओ साइकिल। अरे का हो गजोधर, ई का हो, हमार साइकिलिया तोहरे दुआरी पे कैसे? अरे बाबू, हम तोहरे बेटवा से 1000 के साइकिलिया खरीदे रहे। रह जा भैया, अब्बा ससुर का बताइत है हम। का रे कलुआ, हमार साइकिलिया काहे बेच दिहे रे? अरे जा बड़का दादा, पुरान होइ गया रहा, बेच दिहन, नई लइ लीन जाई। अरे ससुर, तोहर मइयो तो पुरान होइ गई, जाओ नई लिया लाओ। ससुर जाओ जल्दी से हमार साइकिल लेके ले आओ, ना तो घर दुआर कुल बेच दियब। हे काका हे, हमार बाऊ हमें बहुत बोलत है, साइकिलिया वापस कर दियो हो। देखो बाऊ, साइकिल वापस ना हो पाई, अब हम खरीद के लेके आई। हाँ, तुहे जरूरत हो तो 1500 दियो और साइकिल ले जाओ। अरे भैया, दे दो ना तो हमार दादा घर दुआरवा कुल बेच डरिहैं। तो हम का करी? ए बड़का दादा, उ तो कहत बा हम साइकिलिया वापस नाई करब। का कहिस वापस नाई करब? रुक जा सारे के यहाँ हम पुलिस लइके जाब अब। हे गजोधर, चाचा के साइकिल वापस करो तो। अरे साहब, हम खरीदे रहन इनके बेटवा से। तब चल, साइकिल का कागज दिखाओ। अरे साइकिल के कौन कागज होता साहब? हे काका, तू अपन साइकिल लेके जाओ, सारे के हम पकड़ के थाने ले जाई तो पता चली साइकिल के कौन कागज होता है।